देखत हा, तीनों में एक्कौ मिलन आई हन, जवन की कहेन सबेर होइ गवा, जाते झाड़ू वाड़ू लगावे, जाए आवे चाहे भाड़ में जाए। हमका झाड़ू लगावे का है, पहले हम दुआर मुहार अपन बहार लेई। ई हमरे दुआरवा के फूल ऊल बहाय देस के, आई मोर माई री, का बा? हे सुनत हा? हे सुनत हा? हाँ। अरे अपने दुआरवा तीन तीन ठे लहास चला रही है, उठा त देखा त। अरे त हमका कहाँ दिखात है? आय मोर माई, लागत है हम फंस गए का? ई कहाँ से आई, आई के मार के बहाय दे। देखा था तीन तीन जने को। अरे त हमरे आँखी दिखाते ना, त के हम देखी के है? अब हम फंसी गए लागत है, का करी, हमरे त कुछ समझिन में ना आवत है। अरे भैया, यहाँ गाँव में आए यही आज 3 दिन से भूखा ही, केहू अगर खिया देत एक टूका रोटी, तो हमरो जौन आत्मा सुखी होइ जाते। चल तही देखा पहुँच गया ही यहाँ गाँव में घरे। अरे भैया, केहू है? आज 3 दिन से भूखा ही, केहू है भैया? का रे, देख के दुआरो के बुलावत है क्या? हाँ, सही कहत है, हमार त जीव ऐसे धकर धकर करत बा, देख के आवत है। का बात चिल्लात है, हमार वैसे सबेर होता ही मूड खराब हो गया। ये देखा, हम 3 दिन से भूखा ही, बहुत परेशान ही, भिखारी आदमी यही, हमका भीख कुछ चाहता है। यही फंसाई का लागत है। अच्छा, एक बात कही, सुनबा? हाँ भैया। हाँ, एक बात कही, केहू से कहे जिन। नहीं भैया। अगर करत तोहका हम पैसा देब, खाना खियाउब, राशनो पानी देब, घरे लेके जाए। का बात है? हाँ, अगर करत बताओ, चली? अरे हाँ, आवा, पूछ के हम बतावत हई। का काम है भैया? तू इही बहाई के अगर चला उबा ना, तो तोहका बरे हम पूड़ी, सब्जी सब बनाई के धरे रहब। अगर मंजूर होत बतावा। सब? हाँ, सब खियाउब, जवन कहबे हुए, लेकिन बहावे के परे। मनइया का? हाँ। अरे, मर गया है का? नाही, मरा नाही है, लेकिन तोहका बहावे के, गंगा में जा बहाई के चला। बहाई के आओ। हाँ। लेकिन पूड़ी, सब्जी, पनीर। हाँ, सब, सब मिले। खियौबे ना? मगर एक बात है, केहू से कहे जिन जात के गाँव में। लेकिन ये एक ठौरे बहाओ। हाँ, ठीक है। हाँ? हाँ, चला, ठीक है, हम बहाई हाँ, बहाई दे। ठीक है। ऐसा करा भैया, हाँ। ये हमार जौन सनाकिया मांगित भिखिया, हाँ, हाँ। एका लेहे रहा, और जौन भिखिया मांगे, एका लेहे रहा, हम बहाई के आवत ठीक है, हम सब, हाँ। खाना वाना सब व्यवस्था हाँ, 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 ठीक है, ठीक है। बहाई के आवा। का जानी कई रोज से मरा बा, ई एकदम झूल के बा, हाथ गोड़ एकर, अरे बाप रे बाप। साला इतना वजन का भीख मांगे आए, कि साला काम मिल गया, इतना वजन मुर्दा हमका मिल गया है। अगर एकर न बहाई तो पूरी सब्जी न मिल पाए। आज 3-3 दिन खाए होइ गया है। चला वादा करे ही, एका बहाई देत ही, देखा जाए। जा, जैसे करम करे है, वैसे भोगा बच्चे का, का करे क्या? जा। जानता है, तोहका देखात ना आए, आ सुनात है, सुनी ले। मनई। हाँ बाबू। काम कई के आए, फेंक के आए यही ओका, हमरे भूख लगी है। का सबेरे सबेरे हमार माथा खराब करे हवे, तो वहू खुदे परा है, कैसे करे है? देख ले आँखी खोल के। कौनो काम सही से नाहीं करे, इनका खाना, खाना ही, खाना ही, खाना लगा है। भाई, फेंक के आए, फिर आई के भाई, कैसे पिछवा लाग हमरे चला आए का? जाई हो, फेंक आई। हाँ, का भूत थोड़ी या चला आई, लग जा, फेंक बनाए के रखा, हमरे भूख हाँ, हाँ, जा, खाना बनाए के रखे रहा। देखा, उठावत ही उठाई ले, तो बताई। अरे बाप रे बाप, एक एक मरे पे वजन, वजन होत ना चाहिए। अरे बताई। ऐसे बताई, हमने गिरा बनता है। Oh, no, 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 no. अरे भैया मलकिन। हाँ बुढ़ऊ। अब देखा बने भा, जा हम 3 दिन से भूखान ही। का हम पागल ही, तू ही एकदम पागल है, साँड़े सजा है, कभी बहाई नहीं पाए है, देख ले। एक लग जा, पहले बहाई के आवा। उठावा जल्दी। अरे मुर्दा एकदम पगला गए। हाँ, एक लग जा, जल्दी उठा, बहाई के आवा, तब खाना मिले। जान ल मलकिन, हम इतना भीज भीज के पानी में देखा था, भीज भीज के। ओ, का हम ना जे देख कभी बहाए है, देखावा हम। अब ये ताया परा है। एका चुपचाप लग जाए बहाई के आवा, तबे खाना मिले। हाँ, ठीक है, बने रहा खाना में हम। हाँ, हम बनाए रहब। लग जा बहावा। भाई, ये हर मुर्दा का जनी कहा था, हमरे लाके हम भीख मांगे आए, साला हमरे जीवन काल हो गया है। अरे मुर्दा। चुप कर, हम बार बार जाई ठेका पाई तो। बाप रे बाप, हम जो ना ठेका पाई तो का बार बार। अरे गाँव वाले बचावा हो। बार बार। एक घंटे तक बहावत है। भागत है। गाँव वाले बचावा, बचावा। बार बार हम फेंकत ही, निकल निकल भाग भाग लेता है, हम ही हैरान ही। काहे इनका बहावत है? अरे भैया, हमारे रहे मैदान करत रहे भैया, शौचत रहे पानी, हमका लग जाए बहावत चाहत अरे भैया, मुर्दा है, मुर्दा। अरे पागल है का? मुर्दा होते तो बोलते ना। अरे भैया, हम तीन तीन लाश लिया, तीन नाई बहाए हम, जान ले। केकरे हियाँ से बहाया तू? अरे भैया, यही जो उनका कहा थे, उनका हरिचंद खिया से। अरे भाई, तो लागत है सिस्टम में गोवा लग गवा बा। चली का हरिचंद? हाँ, चल, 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 चल। चला गाँव वाले हमरे सब। अरे भैया, चला, आज तीन तीन दिन से भूखा चला, हरिचंद मांगे। चला दिखाओ, कौन घर है? अरे भैया, हम जान ला कि 3 दिन के भूखा आदमी रहे। कौन घरवा है? यही घर आया भैया, यही घर आया। अरे भैया। भीख मांगे या, या भैया, या, नहीं, यही मलकिन। हाँ, बुढ़ऊ। हाँ, यही भैया, यही। कहो, ई बतावा। कहाँ से आ गया है, देखा था, हाँ? ए, ई बतावा, तू इनसे तीन तीन ठी मुर्दा फेंकवाए हो तू? हम कुछ ना कराई, बुढ़ऊ का झूठ बोले थी, लाठी से मारा। बताइए, चुप रहा। फेंकवाए ही। ए भैया, मामला बहुत गड़बड़ लागत है, चमेला घरे वाला। एक काम करा, फतनपुर थाना में फोन लगाओ, साहब को बुलावा जाए, उन्हें जांच बीन करिए। इनका सबूती पकड़ ले। हम तो कहत हई, गाँव के बात आटे, गाँव में तीन तीन मर्डर भा है, अब बिना पुलिस आए कोनो कार्रवाई होई न पाए। बोला, हम फोन लगा देते हैं। पहुंच जाबे जेल। देखा भैया, हम भिखारी नहीं है। तू जेल जाबे। हम भिखारी नहीं, हम भीख मांगे आ रहे हैं। जी साहब। रानी, तू जेल जाबे। हाँ। बोला। हाँ साहब, ये गाँव में तीन तीन ठी मर्डर होई के बाद चमेला के घरे। हाँ, एक जने बहावत पकड़ा गए हैं, पकड़े हैं इनका सबे का हम। हाँ, आप आवें, आवें, जल्दी आवें। बारिश बहुत हो रही है और यहाँ लोग परेशान कर रहे हैं। चाचा जी। हाँ। चमेलवा का घर कौन सा है? ए, साहब, यही या बगल ही बा। अच्छा, अच्छा, ठीक है। चल। साहेब का आवे दे, तब इनके घर का। अरे भाई, गाँव तीन तीन मनई मार मार बहवावा जाता है। बतावा, पंडित मनई इनका रहे हुआँ नारे किनारे बैठ के काम करत रहे। बच गया ना, आज तोहरो को बहवा दे तो चौथा तोहार नंबर लागत भैया। हम बहाव जात रहे। वो साहेब आई। हेलो। साहेब। जय हिंद साहेब। चमेला, साहेब। क्या हुआ, यहाँ तीन मर्डर हो गया है? हाँ साहेब, हम फोन लगाए रहे, चमेला है, इनकरे घरे से भैया तीन लहास ले जाए, ले जाए बहाए हैं। साहब, पहले सुने साहब, साहब सुने पहले। हम साहब भिखारी आदमी, तीन तीन दिन भूखा आदमी। हाँ। हम भिक्षा मांगे आए, हाँ। ये हमका कहें कि पहले लाश बहाई दिया, तब खाना देबई, तब भीख देब। ऐसा? साहेब, मार आदमी देख ला, आन्हर है, कब बैठा है आज एक महीना से, हमका झूठा ही कहत हन कि तू हमसे मनई बहवा। नहीं साहेब, हम तीन तीन लाश कुछ ना करवाए साहेब, एक साहेब, बहावत तो, ए भैया, देखे, आप लोग बहाई देते हैं। झूठ मत बोलो, जो भी है सच्चाई बताओ। ये औरत तुमसे बहवाई है कि नहीं? हाँ, बहवाई है साहब, बहवाई है। नहीं तो तुम ही जेल जाओगे। नहीं, बहवाई है साहब, बहवाई है। सही बताओ। खाना बड़ा झूठ बोला साहब, हमारा आदमी देख अरे, सही बताओ। महीना से बैठा है, काहे झूठ बोला था? झूठ ना बोले साहब, चुप रहा, तीन तीन लाश बहाए हैं। साहब, एकरे मनसेधुआ पूछा, वो बैठा है। हेलो, उठो, इधर आओ, बाहर निकलो। अरे साहेब, हमको दिखाते ही ना यार, कैसे हम अभी ये डंडा पड़ेगा ना, तो सब दिखना शुरू हो जाएगा तुमको। हाँ साहेब, बताओ। सही सही बताइए, क्या मैटर है? साहेब, हमका कुछ ना, मैं आँखी देखा ना, मैं मेहरारू से पूछा। अरे, तो वहाँ मैं आँख के अस्पताल में ले चल के आँख जांच करवाऊंगा ना। साहेब, कुछ ना पता, मेरे मेहरारू से पूछा, वह सब जानत ये का भाई का, हमका कुछ साहेब, यही सही बताइए दोनों। हमारे पास इस समय लेडीज पुलिस नहीं है, नहीं तो आप लोग को यहीं बयान करवा लेता हूँ। पता ना, देखा साहेब, हम आन्हर मर नहीं। हाँ। हमका कुछ ना, हमारे मेहरारू से पूछा जो कुछ भा, हमसे ना। बताओ जल्दी। हम साहेब बताए दे, हमारा आदमी खुद एक महीने से बीमार है, साहेब, झूठ इनका ले चला थाने। ये गाँव वाले, ये गाँव वाले, ये भाई, ये गाँव वाला और ये फेंकने वाला, ये सब गलत है। नहीं साहब, हम जान लगे, गाँव में बड़ा तीन तीन लाश हम फेंक के आए साहब, तीन तीन लाश, हम भिखारी ठीक है, अपना एड्रेस पता हमको दे दो। ठीक है। और मोबाइल नंबर दे दो। मोबाइल है कि नहीं? हाँ, मोबाइल है साहब। अच्छा, चलो ठीक है, इंटरनेशनल भिखारी हो। बिल्कुल, जहाँ कहीं साहब हम वहाँ आइए आप। हाँ, तो अपना मोबाइल नंबर दे दो, जब तुमको बुलाया जाए थाने में तो जरूर आना। ठीक है साहब। और चलिए तुम दोनों जन। चलिए। अरे, चल, चल। साहेब, चलो, चल। चलो। चलिए। हम सब जौन कुछ करत ही, मनोरंजन के लिए करत ही, कॉमेडी बनावत ही, आप सब एका सही ना समझी। और सभी माताओं और बहनों से हम रिक्वेस्ट करते हैं कि प्लीज ऐसा आप लोग मत करिए, और हम लोग सिर्फ कॉमेडी बनाते हैं, किसी का घर नहीं बर्बाद करिए प्लीज। और हमारा चैनल को लाइक करना, सब्सक्राइब करना और बेल आइकन को दबाना और शेयर करना। धन्यवाद।